बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, जल्दी से घरा से बहरवा निकला। अरे दखिनहा, का बे, कुल ठीक ठाक बा? अरे जिज्जी, कुल ठीक ठाक बा, बस आ रहेन तुहसे मिले, बहुत जरूरी बात करे के बा। अरे दखिनहा, अइसन कौन जरूरी बात रहा जौन तू फोने पे नाहीं बताइ पायू? इतना दूर हमरे घरे तक चली आयू। अरे जिज्जी, इहे बताए आ रहेन कि निरहू के खेतवा में जौन बढ़िया बढ़िया सुनर सुनर चना फरा बा, तो उहे कहेन कि चली बड़की जिज्जी से कही तनिक भर उखाड़ लावा जाए, होरहा भूज के खावा जाए। तब उहे कहेन चली बताई दी। तू चलबू बड़की जिज्जी? हाँ बहिनी, हम चलब। हमरो मना कहत रहा होरहा भूज के खाए के। अरे दखिनहा, ललकियो के बलाए लिए होतिउ। अरे हाँ जिज्जी, हम ललकी से कह के आए रहेन। हम बड़की जिज्जी के बतावे चलत हई, तुहूँ बड़की जिज्जी के घरे आइ जायु। अरे तोरे सब तैयार भयो कि नाई? लेव, ललका जिज्जी के नाम लिहे, ललका जिज्जी आइ गई। अरे दखिनहा बहिनी, तू बहुत अच्छा करे रहो जौन तू हमें बताई दियो। चनवा के नाम सुनते हमरे मुँह में पानी आइ जात है। एक काम करो ना ललका बहिनी, थोड़ी सी चटनी पीस के रख लेव, थोड़ी सी करियवा नमक, लहसुन मरचा के चटनी पीस लियो और एक ठी माचिस लइके चली। चलो वहीं बैठ के होरहा भूजा जाए, तब शाम तक आवा जाए, ठीक बाय? हाँ जिज्जी, जाई कुल सामान लिहे आई तब चली। ठीक बा, जल्दी करो। अरे ललकी, ई केतना गदरान गदरान चना फरा बाय। अरे मोरी मइया, एका थोड़े से हम घरे ले चलम और निमोना बनाइब, जवन होत है बहुत बढ़िया के। जिज्जी, जल्दी जल्दी से उखाड़ लेव, निरहू के खेतवा होए। निरहू बहुत खतरनाक आदमी है, अगर जो हमरे सबके देख लीन तो गाँव में मुँह देखाए लायक नाय रह जाब। जिज्जी, तू घरा पहुँचबू ना, गउँवा में पहिले हल्ला होइ जाई कि इनके लोग चोरी करे पहुँचा रहेन। तूर लेव जल्दी जल्दी। अरे हाँ, सही कहत है ललका जिज्जी, निरहू बहुत बेकार आदमी है। हमहू सुने हैं उनके बारे में। हमरे लोग जल्दी से तूर के यहाँ से चल चलो। यहाँ होरहा नाय भूजा जाए, चलो दूसरे जगह ही होरहा भूजा जाए। अरे हाँ, यहाँ भूजब तो सब जान जइहें। एक काम करो, सब जने जल्दी जल्दी से उखाड़ ले चलो, वहीं कहीं भूजा जाए और वहीं कहीं खावा जाए। अरे ललकी दखिनहिया, उखाड़ भय रे, जल्दी कर। हाँ जिज्जी, उखाड़ भय। अब चलो भूजे। हाँ हाँ चलो। अरे आज तो मजा आइ गे जिज्जी होरहा खाए में। मजा आइ गे कसम से जिज्जी। अरे ई सब दखिनहिए के कमाल बा। अरे जिज्जी, जब हम छोट के रहेन ना, तब हमार नाना इहे होरहा भूजत रहेन और हमें अपने हाथे से निकोल निकोल खियावत रहेन। या दिन में जब स्कूले से छुट्टी होइ जात रहा, तब हम नाना के घर जाई। अरे जिज्जी, उ दिन बहुत याद आवत बा। नाना कब्बो कब्बो आलू भूजे, कब्बो कब्बो चना भूजे, कब्बो कब्बो गुदरी भूजे। बहुत मजा आवत रहा जिज्जी। कसम से जिज्जी, आज हम्मे हमरे नाना के बहुत याद आवत बा। अरे ललका दखिनहा, हम्मे तो होइगे 2-3 साल हम होरहा भूज के नाई खाएन। 2-3 साल बाद आज इहे होरहा भूज के हम खात हई। जिज्जी, अचिया से चनवा यहाँ उतार के रखो, नाई तो चनवा जर जाई। लेव आपन आपन खाई लेव और चलो जल्दी से घरे, नाई तो अब्बे घरे हेरहो परी। कहिया कुल कहाँ चली गई? भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लगा हो तो लाल बटन दबाकर अपना प्यार जरूर दिखाएं।